भैया, कॉलोनिया देवइयो रहे, अब देबो न करब। तोका जौन जाए के करा जा। जात है, जात है, तोरे नाव एफआईआर कइ देब। और तोहरे प्रधान तोरी ऐसी तैसी कइ देब। हे, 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 सुना, सुना, सुना। अब सुनब ना? सुन ले, सुन ले, पैसवा चाही ना? हाँ, हाँ, पैसा चाही। अरे, हियाँ आवा, सुना, सुना, सुना। का सुनी? का अरे, कहा गोड़ भगावत हा, ऊ पैसा ले हा। गोड़ धइ लो, जान ला, खोपड़ी चढ़ लेबू। बैठा। बैठा, बैठा। पैसा कहाँ दे, हमहू तो कुछ कहत हा कि जब भागा हियाँ से न मिले पैसा। अरे बैठा, हर बात में रोबाए के ना चाही। लेकिन एक सेकंड। है? प्रधान धरे रहत ही लगे पैसा, तबो दे में इतना परेशानी है। अरे तो कौनो चीज खातिर जमा के है, अब तोहका पैसवा चाही, कॉलोनिया खातिर मुँह ना बाहू के, जानती है? हम कॉलोनी ना लेब, हम पैसा लेब। हाँ, तो पैसा दे दिया तहीं तो है। हाँ, पैसा दे। लेकिन सबका आवे लागे, सब मिले लागे, हमारे दुआर गोड़ू ना आए के, तो बता दिया तहीं। जानत रहे। अभी मजा आएगा ना भिड़ू। लेकिन एक सेकंड। अब आपके जो जौन इतनी लगन भर दरानी है, हम तो नेवता से परेशान हो गए। गाँव में, हर गाँव में 10 गाँव ग्राम सभा है, 10 गाँव में, एक एक गाँव में कम से कम 15-15 शादी पड़ी है। बेटवा कम, बेटिया के ज्यादा पड़ी है। 10-10, जान ला, 10 ठे बिटिया के है, पाँच ठे बेटवा के है। 10 धामा 100। अगर 1000-1000 रुपये देता है, तो कितना जाता है? मतलब, हमारा तो पैसो ही खत्म हो गया। तो मनई सोचत हन, प्रधान लूट के धरे हैं, लूटे के मिलबे नहीं करत, बताओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। जहाँ नेवता जा लिखा हुआ है, 1500, 1000 के नीचे लिखे हुआ, तो प्रधान के कोनो वैल्यू ही ना रहे। और अगली प्रधानी मूड़े बाटे। अब करीब 1 लाख रुपया तो हमारे ऐसे चले गए। रात में लाइट ना आए, जनरेटर चलाए के सोए, अब फिर आई जाए, नौकर से हम परेशान हैं। आई जाए तो कब मंगाई डीजल, डीजल खत्म है, गर्मी में हमारा हालत खराब है। पैसा कहाँ से निकाली? ऐसे न करी, जौन नरेगा वाला पैसा है, सबके खत्म। अभी मजा आएगा ना भिड़ू। वह पैसा मंगा ली सबसे। दिन भर अकाज होए, 200-300 रुपये दे दे, बाकी एक एक जन के हम 3-3, 4-4 हजार आए बा। अरे मनई चलाको है यहाँ, न देंगे तो पट्टा निकाल देब, आबादी निकाल देब। कहाँ देंगे? ठीक है, यहाँ पे दो तीन आदमी पैसा कॉलोनी के एडवांस दे गए हैं। कॉलोनी के बे कौनो माहौले ना है, कॉलोनी अब की आए कि ना आए, लेकिन हम हो लालच के मारा पैसा जमा कराए लिए। ठीक है, पूछिए, बताए, जब अब आए तब आए, का मतलब बा? ये तो हालत खराब ही है लाइट से। चली, ये तो भरदरान है, कॉलोनी के पैसा दे रहे प्रधान का। और चली देखी हमार कॉलोनी आए बा, ना आए हो तो आज हम पैसा ले लेब उनसे। आज अगर पैसा न देन प्रधान ना, उनके भल में से। नमस्ते प्रधान। नमस्ते, नमस्ते। कैसे चलू? खड़ा हुआ। हैं? खड़ा हुआ। हाँ, हाँ, भैया। खुश रहा, खुश रहा। अरे, ये सब ना करा भैया, ना तो जे देखे चार बात सुनाए हमको का, हमार प्रधानी जब्त हो जाए। जानती है, ये सब ना अच्छा किया। प्रधान। हाँ। मैं कॉलोनी आए। हरामजादी आई ये कॉलोनी खातिर। ये हम सोचत रहे कौनो आवे ना। अब एका कौन पट्टी पढ़ाई आइडिया। ठीक। लेकिन एक सेकंड। कॉलोनिया पैसा तुहूँ जमा कराए रहू? और का प्रधान इतना पैसा देहे रहे। देखत ही, देखत ही। हाँ, देखा। पैसा देखा तरान का तो लिखा, कितना देहे रहू? 10,000। हाँ। 10,000 दे रहू, लेकिन तू तो दे दो, फुर्सत पाई गयो, प्रधान के पीछे पड़ी है। का प्रधान अपने घर से देंगे? जब हुआँ ऊपर से पास होके आए, तो मिले, टेंशन न ले, भागा जा घरे, जानती है? ऐसा है प्रधान, अब घरे न भागब, इतना दिन से इंतजार करत करत आए, हमार पैसा द्या, हमरे बियाह पर बा, हम जाब नेवते बस, हम जानित ना कुछ, हमार पैसा द्या। तो ऐसे बोलत या फिर जरूरत न पड़ेगा। नहीं, हमका कॉलोनी न चाहिए। नहीं? नहीं, हमार पैसा चाहिए। अब तो पैसो ना है ना बे, जा, जौन करे खो कह लू, जा। पैसा दे दे ना, हम FIR कह दे तोहरे नाम पर, का जान ले, हमार पैसा दे। FIR के डरवावत या हमका? FIR प्रधान डराते ना, जा। समझती है? भाग लिया। जा तो है, जा। देवइयो है। तोर प्रधानी कैसी कैसी कराई दी। या, कॉलोनिया देवइयो रहे, अब देबो न करब। तोका जौन जाए तो करा जा। जात है, जात है, तोरे नाम FIR कह दे। और तोरे प्रधान तोरी ऐसी तैसी कह दे। ए, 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 सुना, सुना, सुना। अब सुनब ना? सुन ले, सुन ले, पैसवा चाही ना? हाँ, हाँ, पैसा चाही। अरे, हियाँ आवा, सुना, सुना, सुना। का सुनी? अरे, का गोड़ भगावत हा, ऊ पैसा ले हा। गोड़ धइ लो, जान ले, खोपड़ी चढ़ लेबू। बैठा। बैठा, बैठा। पैसा कहाँ दे, हमहू तो कुछ कहत हा कि जब भागा हियाँ से न मिले पैसा। अरे पैसा हर बात में रोबाए के ना चाही। लेकिन एक सेकंड। हैं? प्रधान धरे रहत ही लगे पैसा, तबो दे में इतना परेशानी है। अरे तो कौनो चीज खातिर जमा के है, अब तोहका पैसवा चाही, कॉलोनिया खातिर मुँह ना बाऊ फिर, जानती है? हम कॉलोनी ना लेब, हम पैसा लेब। हाँ, तो पैसा दे दिया तहीं तो भाई। हाँ, पैसा दे। लेकिन सबका आवे लागे, सब मिले लागे, हमारे दुआर गोड़ू ना आए के, तो बता दिया तहीं। जानत रहे कि चाहे टोला कहू ना, बाहर का पैसा ले लायक ना रहा। FIR कह देऊ। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। 40,000, 42,000। जानती है, 5,000 बा भाई। 10 दे रहू ना? हाँ। 10 दे रहू, पाँच भूल जा। ई काहे के प्रधान? अरे, ई काहे के हुआँ हमका जमा करे के पड़त, तब नौना रजिस्टर पे चढ़त है। समझ गया? समझत ना है? भाई, पैसा खतम है। 5,000 सही पूरा लग गा? अरे, 10 जमा किए रहे, कॉलोनिया आवत तो 10 तोहार जान ला, हमें कटत। अब तो कॉलोनिया ना लेबू, तो जब पैसा हुआँ चढ़ गया, तो मिले का ना है बा, हमको ना मिले। इतने में 5,000 संतोष करा। ला। लो। और तोहसे सबसे हाथ जोड़त हैं, दोबारा कॉलोनी का नाम न लिहो, हमरे दुआरे आवे के कोशिश न करो। समझिया? ठीक है। हाँ, निकल जा, देखा ना पड़ू। इतना बोले ना होई तो प्रधान पैसा हमारे इतना देते ना, चल कम से कम आधा तो मिल गया, नहीं तो करे। बतावा, ये कंजड़ मेहरारू रही, कंजड़े। बहुते मान गोड़ धरिस, नमस्ते किए। हम तो जानत रहे कि बहुत सभ्यता वाली मेहरारू है, ई तो आए प्रधाने के हड़काए लिहिस, हैं? लेकिन हड़काए यस लिहिस कि जाए जा, 5,000 रुपये में वसूले रही। अबे हम जमा ना किए रहे इनके पैसवे, का जमा करी? अभी 5 साल बीत गए, ये साल 6 महीना बचा है, और साल 6 महीने में वहीं कॉलोनी होती है, अगले प्रधानी देखा जाए। लेकिन अब इनसे सबसे होशियारो रहे के है ना, तो ये सब खपड़ी चढ़े वाला काम बा, इनका सबका दोबारा कौनो काम न करब, फोनो आवत रहा। Hello, hello. एक सेकंड। हाँ, ठीक है, बेरनी उरनी की तैयारी करा। तोहार पता ही ना रहा कहाँ सोवत रहा था। ठीक है, जब फोन ना उठे तो 10 दाँव फोन ना करा करा, एक दाँव करा करा। मीटिंग में रहे हम, जानता है? ये नौकरी के कैसी। मच्छरे बिना हालत खराब है। रात में सोवे ना पाए, दिन में मनई बिना सोवे ना पाए। अब वहीं घर में बैठ गया, तब ना ठीक है। वहीं से सो। लेकिन एक सेकंड।